तनकी सीधा ले जाए के देवइ रहा, लाइन कट गई, कहे पीस लेई। दाना जैसे नहीं आया, वैसे लाइन कट गई। हे दुलहिन! का अम्मा? तई जल्दी यहाँ आवा त। आए। देखा, बोलाइ दे त मठियस्तइ रही। आए, अबे वादा धरत हई। नाही अम्मा, आवत है। हम तोहसे पहिले खियाल के रहे, हम जानत रहे हमार अम्मा दनक जइहें। अम्मा, कतौ जाबू का? हाँ, तनकी बरवा बान्हा, जात है उनके बियाहे में। लहंगा लियाई, पहिन लेबू? नाही, लहंगा ना, पहिले झारा। तब कैसन साड़ी तोहे पहिनाई? पहिले उचाल नहीं, तनिको सहूर ना देखा। अम्मा, अपन बरवा स्ट्रेट करवा ले तू। चुप रह तू बहिनी, सहूर बा के था कि न्याय का सीखे बाटू, कौआ भई हो। अरे अम्मा, ऐसे काहे कहत हो? बान्हत तो है, अब देखत है कुल बुढ़ाए डाई लगावत है ना अम्मा, और तोहू तनिके स्ट्रेट करवाई ले। अरे बहिनी, चुप रहा, उचाल लू, मूड़ पिराइ लाग। वही हमार छोटकी दुलहिनिया बियाहे का आई रही, ऐसन चुन चुन बार बांध दे कि झारे हमें जनाई न। अरे वो नकली बार लियाई रही, लगाए देत रही, तू पता ही नहीं पावत रहू। नाही, नाही, हमें जनाई न। हम जनबे न करी कैसे उझार दे, रच्चो न पिराई, और इतना निक बान्है चुन चुन। बार बान्हत रहेन कि ब्लेड ले छिल तो नाहीं देत रहेन। कब से झारत हैं, छेड़ा रहे तू हमार बार बान्है के, हटा, भाग जा। केथक सहूर न केथक करतब, वही हमार छोटकी आए झारे बान्हे। तू अपन जा, अपन पहले बान्ह ले तो हमार बान्हू। नहीं, हे अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, बन्हाए जा, बन्हाए जा। अब की धीरे धीरे बान्हब। तू चल ले था उहे। हम धीरे धीरे तो बान्हत है। और ई सीधा मुँह त करा। सीधा का करी? हे देखा, तोहरे दतवा में जूठ लाग, बताई, शीशवा देख ला। नाहीं, हम देखब ना, देखै ला न सुनै ला, हरदम बिना बात का बात हमार बार उचाल लेत हईन। अरे राम रे। नहीं अम्मा, बैठे। हम ना ले। अरे अम्मा, बिना बनाए जिन जा। बन्हाई, ना बन्हाई। बन्हाई हे अम्मा। नहीं, ना। अरे सबके उनकर पतोहिए कैसन है? बन्हाई ले अम्मा, आवा। कितना आराम आराम से हम बार बान्हत है, लेकिन अम्मा हमरे दिशा पता न कितना जरत रहत ही। उनके हमरे प्रति गलतै सोच बा, हरदम उल्टे पुल्टा सोचिहैं। जब हमें देख के जरतै रहिहैं, कितना निक हम काम करी, जरतै रहिहैं। अब्बे चार मनई में जइहैं, मनई के उनकर बड़की पतोहिए बा, तबो बुढ़िए बरवा छिटकाए के आइबे। जाए अम्मा, सारा दिन डोलबो करी थे, ओकरे बाद अम्मा के सोची थे कितने अच्छे से झार बांध देई, साड़ी लुए, कपड़ा धोए देई, प्रेस कई देई, लेकिन अम्मा तबो हमका डांटत रहत हिन। कैसे हम करी कि अम्मा हमार खुश रहें? हम तो अम्मा ही टेंशन में मरी जात है। कहो हे। का हो? तू साड़ी धोवत हऊ? साड़ी धोवत है, मेरे बहुत टेंशन होई गई बाटे। माई कहाँ के 500 रुपये ले, तनिके हम बराते जाब। 500 रुपये लेबा, कुछ कहे सुना ना है। का कहत है? हमरे बहुत टेंशन होई गई बा। तोरे त हरदम टेंशन ही धरे रहत है। राजू, हम अम्मा के इतना सेवा करी थे, खटिए पर रहत हिन तबे चाय लिया के दे देत है, खटिए पर रही तबे गोबर दुआर कर लेत है। हाँ। और फिर जात रहिन यहाँ पूजा पाठ करे, देखे करी कि यहाँ पूजा है। हाँ, हाँ। तब कहली, "या बरवा झार बांध दे।" हमें बिगड़ गइन, कहत हइन कि तू निक बारह ही ना बांधतू, झटक पटक के चली गइन। बताओ, बिना बार बन्हाए चली गइन, ऐसे छिटका बाटे, वहीं चट नात बात उनके जुटा हुई, कहीं पतोही नालायक है। जब तोहरे बार झारे बान्हे आए, तबे तो निक से बनबू, हैं? तोहार कपड़ा हम अच्छे से धोई थे, निक रहत है। और तू कतौ जा, तोहे अच्छे से तैयार करी थे। अम्मा बिने हमरे नाहीं आवत है। गुण न सहूर, फालतू बार झारे लगे हैं। जब तोहरे ना आवत, सीधा सीधा बताई ले, अम्मा आपन झार ला। का करे ते बार झारे थे? हम अच्छे से झारी थे। करिए काबर हऊ, ऐसे तोहार करिए काबर गुनो हऊ। तोहार सब सोच गलत हो, ऐसन कौनो बात नाहीं हो। अलगर्जी वाला काम जिन करा कर, अच्छे से माई के सेवा करा कर, पहले बताई देत है, नाहीं ते मार दे मुँह उहाँ तोहार टूट जाई। आए तने नाम लूटत है, अम्मा वैसे ही चली गई। हम अच्छे से करी थे राजू, इतना बढ़िया से काम धंधा करी थे, लेकिन अम्मा के प्रति हमरे लिए गलते दिमाग में सोच बैठाए लिहे बाटिन। उन्हें कितना वो अच्छा हम करी थे, उन्हें बेटर लगबे नहीं करत। बेटर लगबे ना करत। पता न कहाँ से हमें फंसाई देहन और कुछ ना तोहन लिएबे न करे होई। तोरे जब बार झारे बानक ना सहूर बा, आगे कुल काज करबू, समझ में ना आवत है। अब कौनो दुल्हनी के शादी की है ना, काम वाम कराए उराए के देख ओख के तब लेके आया। हमारी नहीं तो हमारे साथ कौनो दुल्हन काम न करी है। ढेर जिन बतियाऊ, माई वैसे चली ढेर गई, नाहीं, सही कहत है। हमरे के यहाँ दुल्हन पाई जात, बतइबे किए, या तो गोरई पाइबे या तो कमवई करे। हाँ, हाँ। गुड्डू के माई आए हैं, उनकर बार उड़त बा कुल, झारत बान्हत ना, उनकरे घरे में दुल्हनिया ही ना है। जा, तोहे माई ज्यादा पिरावे करत ही। ज्यादा चपर चपर मुँह जिन चलाऊ, नाहीं तो मार दे मुँह ना फूट जाई। हमें जाए दो। वही हैंगरो में तोहर शर्टवा टांगे है, पहिन ली है। धोए है निके? धोए है। जे जने हैं, सब जने के नसकै टेढ़ रहत है। बूढ़ा पता न कवन मोहनी देहे हैं, कैसन संस्कार देहे हैं, जैसे वो हैं, वैसे उनकर कुल लड़िके बाटेन। इतने अच्छे से काम करी थे, ओकरे बादो मुँह फूले ही रहत है। बतावा, गए हम उनके पूजा होत बा, चार मनई जुटा हन, हमार खिल्ली उड़ाए देहिन, हमार मुँह छोट क होई गे। हमरे एक जनी बाटिन, अरे राम हो राम, मसक के मुड़िये तोरी आइन, झारई आइन, बरवई उचाल लिहिन। ये का जनी कवन सहूर सीख के आई हइन, नैहरे ससुरे के पता न कुछ आँखी देखे हइन कि नाय देखे हइन। हमार त इहै मन कहत ना, बेटवा से के छुड़वाई के तबई छोड़ब। हमरे दिमाग में इहै आई बाटे, न केथौ सहूर, न केथौ करतब, इन्हें राख के हम का करब? कतौ से जरा पाक आवै न, न कहीं आई एक लोटा पानी दे दे, इन्हें हम बोलाई, इनकर गोड़ धरी, तब निसकी ही। हे अम्मा, पानी लेके आवत रहे हमला। धइ दूही, जा लेके। धरा, धरा, बतावत है। अम्मा, नीचे रखी? हाँ, नीचे रखा। अच्छा, ई बताओ, बेटवा हमार कहाँ बा? खेते में गए रहन। खेते में गए हैं? हाँ। बहुत जल्दी पठवा हमरे लगे। कहाँ बाटेन? जल्दी भेजा। घर में है न अम्मा। जा भेजा जल्दी हमरे लगे। जात है अम्मा, जात है। आवे आज तब तोहरे हम बतावत है तोहे। हे हो, अम्मा बुलावत है। हे, अम्मा बुलावत है। अइबा हो। चलत ही हम धूर माटी नाई देब, कह देब, "ये में पानी देहे हइन पिए के, ये फूहर हइन कि बज्र फूहर हइन? कवन सहूर सीख के आए हइन, आज ये बेटवा के देखाई।" नाई दे, पहले माटी ही मिलाई दे। चला, आवत ये देखे इनकर सहूर। चला, हमें पानी पिए के लेके आई हइन। ए भैया गुड्डू, इहाँ आवता। अइबे रे हे गुडुआ, जल्दी आ। हाँ माई, का भा? देख, ये तोहार मेहरारू पानी देहे बा, ये हमें पिए भी न देहे बा, मरे भी न। अरे माई, इतना माटी? तब का? नहीं माई, पागल है, इतना माटी उ डाले? तहूँ दिमकवा तोर कहाँ रहत है? हमार दिमकवा ना, तोर दिमकवा तनी बेला मेहरी कोरिस पच्छ खींचत है। अब तो मेहरी वाला होइ गए हमार, सुनबे। अरे माई, पनिया धरे होए, देखत हऊ गर्दा अर्दा उड़े तो चला होई। इतना ओकरे सहुरवई बा। उही के सुनत है ना, हमार राह सुनत है, जा उही के लेके रहा। ए माई, तै तो देखत है कितना माटी के, अब इतना माटी कैसे जाए? यही माटी ऐसे लेके आए, माजे नहीं आवत, ओकरे धोवे नहीं आवत। हम न मानब माई। काहे न मानबा? न मानब, इतना माटी नहीं डाले। न मानबा, जा वही मेहरी के लेके रहा, मेहरी वाला हया न तू, जा। अब इहुल बढ़ के हम गोटी खेलब, तब ही माने। इतनी रोटी कम त नाई बाटे, इतनी रोटी होई जाए, रोटी बनाई भे, तनिके दाल धई दे, गरम होई जाए एक दाई और। दाल गरम होई के, मम्मी गरम गरम दाल खात हैं और एका तोप देई पनीर, एका ऊपर रख दे, खाना बनाई भे, पोछा मार दे, जौन गिरे परा बाटे, साफ सुथरा कई के जाई। लड़कियन के ऊपर कपड़ा रखा बाटे, कपड़ा उतार लेई झट से। धूप में कपड़ा डाले से कलर चेंज आत है। अब हम जौन काम में आगे फुर्सत ही नाई पाइत, पता नाई कितना काम भा बाटे। जाई फट कपड़ा उतारे आई, तब आई अम्मा खाना दे। माई गइन, गइन छते पे कपड़ा उतारे। कब्बे से हम सोचत रहे, माई कब किचने में से निसकई, कब निसकई। आज हम ऊ कांड करम ना, नदी के गाड़ू खाई के अघाई जइहीं। हमार कहा नाई मानतेन। गोटी पे गोटी खेलब तब ये हमार कहा मानी, तब छतीसी छोड़ देही तब। अपने मेहरी के सुनत हन, हमार नाय सुनतेन। दाली में नमक झोंक देब, खाई के अघाई जइहीं। खटखटाए ना, भैया आई जाए। इतना नमक नाई, नाई तो बटबै कीन, इतना नाई खुदई जहर होइ जाए। इतना नाई दे, अब जहर होइ जाए। गैस बंद कइ देई। अब हम धीरे से हट जाई। आवे हिलाए हिलाए दाल खाए, खूब पता चले अब कैसन दाल बा। बनाए हैं छत्तीसौ। ए मलकिन, मलकिन, मलकिन हो। हाँ। यहाँ आवा। का है? समनवा आवा तब बताई का है, का है, वहीं से करे लागत हो। का हवै? हम ही कहत रहे, हम जात है बराते। हाँ। जहाँ माई काल गए रही भतोनिया में। अच्छा। त हे हमार ला ये शर्ट प्रेस कइ दे और खाना रात में बड़ा लेट मिले, लावा दुई कौर मारे जाई। बनवाए हउ ना खाना? हाँ, खाना बने के रखे है। जात रहे कुछ काम करे, तनी 2 घंटा बाद करे। बस कहा थे लगाई दे बबहाए। अच्छा, जात है, कह देबे। देखे लायक न सुनो लायक गुनो में ना है। ऐसे बार बार हमका जिन कहा करा, जितना ही करत है उतना ही पानी भरे बाटा। पहले जा खाना लेके आओ, बाद में प्रेस करू। जा खाना लेके खाई ले। कहा थे लेके आवा? माई से मांग लेता ना। तो लिया है, देखा भी लगा दे। तू कहा था 10 मिनट हमें बराते जाए बा, तो का वहीं जाबा खाबा? पहले जा लेके आओ खाना। जात ही, अच्छा। हाँ, जा। नहीं, 75 दाँय करा तो खाना लेके आई। देखा, कलूटी गए, वहीं तक लौटी ना। हमेशा उल्टा पुल्टा जिन ऐसे कहा करा, हमहू केहू बिटिया है, खाना लिया है। हमहू केहू बेटवा है। बेटवा हाथ का भा है त? कैसन कलूटी कलूटी के हाथ? जबान जिन उभारा करा। बोले के सहूर ना दे हैं, बेटवा है। रोटी तो बड़ी टॉप बनाए भो। तनके ओहर खिसका पारस करी। छौके हऊ दलिया? फ्राई के है, छौके है। बहुत स्पेशल खात है, होटल में जावा करा खाए। थक जात है बनवत बनवत, माई पूतक मने नाई भावत। का भा पानी? तू गरम पानी पिए था, नबे रख का ही गरमात। अरे पानी की दाल कितना खराब बना है, मैं कितना नमक झोंके आई। नमक? सब खाना खाए ले, देखे ना नमक तेज रहा तो। अरे का भा बेटवा, का भा? अरे माई देखत है कौन खाना बनाए रे? अम्मा। ए माई नमक ही नमक पूरा झोंके बा। अम्मा को दे रे खनवा, अम्मा को खाइन है, को आखिर तो ना कुछ कहीं। झोंके त बाटू, इहे देख ले सहूर इनकर। देख का, कौन सहूर ये सीखे हैं। अरे अम्मा, जब तू खात रहो, तू कलछुल और मांग के खाऊ है, अबहीं कहत हो नमक झोंके है। अरे बप्पा रे बप्पा, एकरे त मारे ना आवत। मरते काहे ना? मारे नहीं आवत, मार, छोड़ दी। अरे अम्मा, का झूठ बोलत हो? पापा खान तो हम खाओ, छोटकू जने खाए। नहीं माई, जा रही लास्ट में माफ कर देत है। माफ जिन कर, मरबे न ती सुधरबे न करे, मर। नहीं माई, जाए माफ कर दी, माफ कर दी। आज से अगर कौनो गलती भय, मार के तोर मुंह तोड़ देब। ले जाओ अपन खाना, हटाओ। हमहू खाई देखी कैसे नमक तेज बा। देख। हम तोहसे पहले खाना खा चुके, तब तक नमक ना तेज रहा भाई, कैसे नमक तेज होई है? लगा देबो भाई। कान पकड़, गलती न होए अब। हम गलती ना किए है, कान भले पकड़ लेत है। नहीं, बनावत करत तू हऊ, गलती ना करत हऊ। बतावा, सहुरवा ना में मनताऊ ना आइबे। नहीं माई, माफ कर दे, जाए दे। माफ ऐसे ही करा ना, ऐसे बार बार गलती करे, ये हमरे बस के तो ना आइबे। तू ऐसे मार लगाए दे, आज लास्ट रहा। लास्ट रहा, मना ऐसे तू माफ करत रहा, ऐसे तू भोगबा। लास्ट हउए, लास्ट हउए, हरदम औरे भी, हरदम औरे भी करत है। काऊ बताई, एक बुद्धि काम नाई करत। नदिया गाड़ा फिर माफ कर देहेस। मेहरी केतना मानत है, ओकर गलती मनता ही नाई बे। फिर कौनो दिमाग लगावे के परे हमें। उ तो मेहरी पता न का समझता, हमें कुछ समझता ही नाई बे। कौनो दिमाग ऐसा लगाई तो नहीं मनही के परे। माई कपड़ा प्रेस करत हईन, अगर प्रेस कई खटिन ना, आज उहुम कांड करब, तबे मनही है। एक काम करत रही थे, एक काम हरदम सोचत रही थे, तबो इनके सबके मन के नाय होते। इतने अच्छे से हम काम करत है, लेकिन सब हमका परेशान करके एकदम तंग कर दे हैं। जाई हम फट से किचन में बर्तन धोई, अबे तो सज के चला जाही बराते में गोरगो देखे के होए। कपड़ा रखे है, पहिन ला। देखी माई गई, और कौनो तो ना देखात है, नाही कौनो ना देखात है। अब आज इनकर साइड हम जराए के तबे छोड़ब। अब जर जाए तबे आज हटब। माई त खाना खाए में जूझी हईन। अबे त यही न, जब सुलुक जाए कपड़ा तबे हटाइब आज। इनके मना ही करब। बराते जात हन, हमार एक्कौ कहा नाय मानते। इही माई कहा मनही, हरदम माफई करत हन। अरे राम रे, चिंगारी निसकत, भले जरिए, जाए दे। चली भाग जाई। कौनो देखात नहीं है। नहीं, नहीं, कौनो ना देखात। चली भाई, या देखा कपड़ा प्रेस कई गइन, प्रेसवो ना मोड़िन। सरवा ठंडी में न एक्कै दुइ ठे लगन बा, एक्को बरात छोड़ब न, छेना दबाए के खाब। अरे, ई देखा, फिर कांड कइ देस, कपड़ा जराइ देस, देखा सुलुग ग पूरा, पूरा सुलुग ग। ए मलकिनिया, कलुटी। का? यो! बर्तन धोवत हई। लगाइ दे बाहर कागज, चली आऊ पहिले हमरे लगे। आइ गया तुरंत बर्तन धोइ के। तुरंत आओ। आए, गिर गया का? ज्यादा दिमाग जिन खराब, नाहीं तो किचन में घुस के मारब, जल्दी आओ। आइ गए। आए कि ना रे? अरे मोरे माई रे माई, तो पहिन के जहाई लाए ना का छोड़। चिल्लात हा, जूता मांगत हा, का लेहे आई? कैसन हरदम मारत हा? हम ईंटे पाथर है क्या, हरदम मारत हा? ऐसे शर्ट जरे के चाहे? प्रेस करे के तोरे ढंग बा? हम प्रेस करके रख गए रहे, कैसन जर गए, कैसे? कैसे जर गए, हमें जिन बताओ। तो प्रेस ते में लाग रहे। बेटवा। प्रेस भाई हम नहीं कह रहे। का भा? दो जने बात होत रहा। माई, आज तोर बात एकदम हम मान लेहे, एकदम तोर बात मान लेहे। ओही दिन नमक डालिस, ओही दिन माइक के पानी में हिल्ला डाले रही, का डाले रही कौन? हैं? हम कुछ ना डालो देहे रहे, साफ पानी माज धोए के ले जाए के देहे है। आवाज शर्ट जराई देस माई, माई। देखा, अपन समझा। ना माई, समझे बुझे के ना, बस लास्ट वार्निंग के दे चुका है। आज हमार एकर वास्ता खत्म। का तू बोला था? मार तोर तलाक। तोरे बाबू से हम बतिया थे फोन कर। कह सकता। ऐसे अरे बाबा, भाग अपने नहीं। ऐसे तू नहीं कह सकता। लिया कर बैग। नहीं, हम ना जाब। बैग लेके लियो। ना जाब। ले, ले, देख। बैग लिया के नैहर पहुँचाई पहले, हम दूसर बियाह करब, ओकरे बाद जवन हो देखा जाए। के हमार साथ ही दियत रहा, तोहरे घरे वाले वैसे हमें नुकसान निकारत रहन, और तोहरे अरे, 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 रहाई दे, रहाई दे, लग गए घाव तो रही, देख, जाए दे, जाए दे। अरे सीधा छोड़ दो, हरिये मार पीछे। छोड़ दे माई आज। हाँ, चल। छोड़। चल अपने नैहर चल। हम ना जाब। न जाबू, कैसे न जाबू? हम ना जाब। कैसे न जाबू? एकर बैग लियाओ, बैग लियाओ, एकर बैग लियाओ। हाँ, बैग लेके आओ। बैग लियाओ। अम्मा, हम ना जाबे। अम्मा, हम ना जाबे। हमसे हम कहे देखे सुने लायक ना, मरे घरे में रह जाए, लेकिन ना, एकरे केथौ सहूर ना, केथा पर रहबी तैं? हाँ? हमसे गलती नाहीं भई बा, प्रेस में लगाए गए रहे, खाली बटन ऑफ के रहे, केवान के रखे होए। केवान के रखे होए, हाँ? लड़किया कौनो छुई दे होए। लड़किया कौनो छुई दे होए, मैं जनी बुझावत हूँ। नहीं, अरे ना जाब, हमरे घरे बहुत गरीबी बा, के हमार खर्चा दे के। माई, एकर बैग लेके आई ना लेके आई? जल्दी आ, ले पहुँचाइए के। माई खाना ना बने पाई है, माई सासु जिन करा। तो राय हम माई का बैग ले, लाद ले जो। लाओ। मुड़े धर, मुड़े के। मुड़े धर। ले, ले। ले जो, निकल। निकल। हम ना जावे, हम ना जावे, हम ना जावे। पकड़ जल्दी, पकड़। हम ना जावे। भाई, पकड़ जल्दी, पकड़। हम ना जावे, हम ना जावे। पकड़ बोल। हम ना जावे। पकड़ माई, तो पकड़। हम ना जावे। भाग ना, ये रे अपने। नहीं, हम ना जावे। पहले अरे अम्मा, हम ना जावे, अम्मा, अम्मा, जिन जाए। अम्मा, हम ना ए, अम्मा, अम्मा जिन कर, उठ। चलो। हम ना जावे। नहीं, ये रे जो। हमारे मन का होता। नहीं, अम्मा, हम ना जावे। ले, पकड़। हम ना जावे। पकड़ अपन। हम ना जावे। चल। चल, जल्दी। जल्दी। चल। नहीं, अरे अम्मा, अरे अम्मा, हम केहू बिटिया है, तू ऐसे का करत हो? अम्मा जिन जाए हमका। चल, चल। नहीं। चल। ले चल। हम ना जावे। हमरे मन को होई गया। हम ना जावे। चल उठ। हम ना जावे। हम ना जावे। हम ना जावे। पकड़ ये माई। पकड़। हम ना जावे। चल। हम ना जावे। ले चल, ले चल, ले चल। हम अपन घर छोड़ के ना जावे। ले चल, ले चल। अरे हमरे मन। चल। हम अपन घर छोड़ के ना जावे। चल। चल। अरे हम कहाँ जाए, हम अपन घर छोड़ के ना जावे। चल, एकर पूरा डकाई दे। एकर गाँव जहाँ देखा हुई छोड़ चला। बेटवा चला, इतनी सुंदर लड़की देखे है ना, ओकर मुखड़ा जैसे चाँद। अरे माई, वैसे तो हम चाहता रहे चाँद एक ना आवे, जौने घरे में औते उजियार हो जाए। हाँ। अरे वो कलूटी, कलूटी? जहाँ रहा, उहूँ अनियार कह दे, उजियारो में अनियार। अनियार कह देत रही है, जवन सहूर कहे रही है, हम सब पाक ये देखत देखत। चला, चला, निकर चली। चला, मंदिरे में होए? मंदिरवा में दुनू जने कइ चला आवा जाए हाँ लेके। माई, अब दूसर का जानत हो ना, और का? बेकार लागत है। बैठ गई माई? हाँ, चला जल्दी टाइम से, उन्हन आइ के अगोरत होइहीं लड़किया वाले। चलो ठीक। हाँ। बियाह कइ के आई जाए आपके। चला बेटवा, बियाह तो होइ गया, मंदिर में दुनू जने कइ देहे, अब बैठाइ दे, तू सब चला, जाना। कैसे आइबे माई? अरे हम बसी से आइब। माई जैसे कहे रहू ना वैसे बटबो करे। हाँ। हाँ। हम इहे चाहता रहे। सही माई, चाँद के नाई चमके घरे में। हाँ। जहाँ अनियार बा उजियार कइ। हाँ, हाँ, बैठाइल गाड़ी पे लेके चला। तू बसी से आऊ, जल्दी से आवा। हाँ, हम बसी से आवत। वेट करत हई। चला ठीक है, बैठाए देना है। बैठ जाओ, बैठ जा, साड़ी वाड़ी बटोर ला। दुल्हनिया खुश लागत माई। हाँ, हाँ। चली हम? अरे, हमार इच्छा पूर होइ गई, हम इहे चाहत रहे। अरे, उ कलूटी लियावत हूँ घरे में, तोहूँ पता न कहाँ से फँसाए रहू अम्मा। माई, हाँ। तब हम दुल्हन लिया चलत हई, तू आऊ। तुरंत चला तू, हम बस पकड़त हई। ठीक। आगे बस लाग बा। चला, हम बस पकड़ लेत हई। आज मेरी शादी हो गई। बतावा, इतना देर हम बस रुकी रही हुआँ, इतना देर लोई रहे, अउ आइ के पहुँचो गए, तब उन्हने अबे ना पहुँचन, पता न का करत हन बजारी में। का करी, पता न का। दुल्हन तो लाएंगे। ए, आइ गए। माई। हाँ बेटवा, आइ गया। आइ गए। अरे राम रे, नई नई दुल्हन हमरे आइ गए। अच्छा, ई बताओ बेटवा, कैसन इतना लेट किहे दुल्हन के लेके एक आवे? बात बताई तोके माई। हाँ। जवन दुल्हन खोजे हउ ने, हाँ। बड़ी जीभ चटाकी हौ। हैं? हाँ, जैसे बाजार देखान है, हैं? वैसे कहत बा दुई प्लेट खियाई देता। हम कहे, "काव?" अच्छा। छोला समोसा बड़ा तेज मारत माई। हाँ, हाँ। हाँ, जब खाई ले छोला समोसा, हाँ। कहत बा यही लागे दुई छनवा खियाई देता। अच्छा। तीखा मीठा बड़ा तेज मारत है। आ देखा मुस्कियात हौ कैसे बा। हाँ। हाँ। लेकिन माई मस्त दुल्हन बा। हाँ, हाँ। चला, अब उतार के लेके जा। चला दुल्हन, आइ गयो, जैसे तोहे हम लिया है, वैसे हमार साथ देहु, अच्छे से रहो। माई, साथ ना, पूरा हाथ दे। तोरे एस बा हम दुल्हन पाइ गए, नाहीं तो रड़ुए मर जाई। उ कलूटी। हट। चली फटाफट दतुइन कइ ले, नई नई दुल्हन आई बाटे, चाय वाय बनाए पी ले। आराम से पी ले, अब तो का पूछे, एक बार रंग रंग के खाना बनाए खियाए, हमार दिन लौटा बा। हे मम्मी। का, उठ गयो का? हाँ, उठ गए। जल्दी से चाय बना के दा, फटाक देना। अच्छा, अच्छा, भाई माई बाप के लगे सपने आई, बैठा देखी। माई बाप के ना, हमार मम्मी सुबह नहीं 5 बजे लिया के चाय दे देते रहे। हाँ। और तू का करतू, अभी बैठ के दतुइन करतू का? हैं? अरे दुल्हन जानत है, महतारी तोहर पियाए होए। चल आज हम बनाई देत है, एकरे बाद तो बनइबे करबो। चली अब चाय बनाई। उठी। अभी लखत का हऊ, उठा, चाय बनवा जल्दी से, 7 बजे वाला है। हाँ, हाँ, चलत है दुल्हन, आज हम बनाई देत है, तब तो बनइबे करबो। का कलुआ, हम बनाई? हम चावा बनावे बिदा ना आयल है। चाय कायदे से तू बना के दा, चावा बनावा, खनवा बनावा। हमार कपड़ा पड़ल, चला कपड़ा धोवा, जल्दी बगनावा। अरे बाप रे। हेलो, हाँ माई। हाँ, सब बढ़िया बा। अरे, हमार सास इतनी अच्छी मिला है ना, सुबेरे उनसे चाय बनवावत ही और चाय पियत ही। बहुत बढ़िया मान जान हमार करत ही। हाँ माई, कौनो टेंशन मत लिहा, अच्छा से हमार ख्याल रखत ही। हाँ, ठीक बा। ला दुल्हन चाय। देखा मम्मी, चाय आएगा। पी ला। पी ले, ले जा, एक ही बेटउआ के दे दे। सुना, हमार सास तो सुनी नहीं, चली गई। अब मैं बतावत ही उन्हें। लेकिन चाय तो बहुत एक नंबर के मिला है, ऐसन तो अपने नैहरे ना पिए रहे चाय। हला बेटवा, चाय पी ला। अरे माई, चाय। वाह रे माई वाह, ऐसे चाय बनाए के पियाए न, लागत हम एकदम हैंडसम गोराए ओराए जाब। अरे बेटवा, उ तो अब सोई के उठिन है, हम चाय बनाए हैं। तू चाय बनाऊ है? हाँ। काहे? ओ सोई के उठिन, कहत हन मम्मी चाय उहाँ रहत रहे, मम्मी हमार देत रहे, हम पी लेत रहे। अबे तू ना चाय बनाई के दे। अरे ओकरे रहते तू चाय बनैबू? हम पहले चलते उनसे मिले थई त। हाँ, जा मिला। अरे एकरे संगे हमके तोस चाहत रहला, तन खाली छूछे छूछे चाय पकड़ा के चली गई। हमार मम्मी का फोन होने लगत बा अब। नमकीन बिस्कुट चाहत ले पे। कहो हे। का हो? यार, तोहरे रहते माई चाय बनावता। ए! हमसे ऊंची आवाज में बात ना, अंगुली नीचे, ना धई देबे खे, जौन टोपा लगाया है ता। एक तो चाय खाली खाली गिलास। पागल है का तू? ई कुल बोले चाहे तो हैं? एक तो खाली खाली सुबेरे सुबेरे चाय मिलत है, और ऊपर से आके तू टाइट होके हमसे बोलत है, ना, हैं? हम टाइट ना बोलते, काल्हि से बनाया। काल्हि से बनाया, काल्हि से ना, आज शाम के नमकीन और बिस्कुट और टोस आ जाए के चाहिए। हैं? का समझत है अपने आप के? का समझत है? हैं? ना, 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 हम चाय बनाई देवा करब, माई न बने हमार। एक तो हम राती खुना जब सो जाती तो हमार गोड़ ना मीजत है, और ऊपर से आके हमके उंगली देखावत है, टाइट होके बोलत है, हैं? बीन लेब, एको बार ना छोड़ब टकला में कर। हमसे ऐंठ के ज्यादा मत रहा, चुपचाप मतारी बेटा जैसे कहत वैसे काम करत रहा। हे माई। का बेटवा, का? तोहसे कुछ कहत रहे। हाँ, कहा। हम कहत रहे ना, चाय ओय बनाए लेवा करा तू। अगर जौनी दिन न बनाए पाओ, ओही दिन हम बनाए देवा करब। अच्छा, काहे बेटवा? माई, ओही बिदा कहत है ना, अबे थोड़ा नई हो, अबे थोड़ा ओकरे समझदारी कम हो। हाँ, सही समझू कि ना समझू? समझे, समझे। चला ठीक है माई। ए, का करत हो तू यहाँ? हैं? हाय, इतना कपड़ा पड़ल है, के धोई? हम धोई? हैं? और तू, हे? ए? हाँ? कायदे से चला झाड़ू मारा। अबिन पूरा दुआर वही तरह है, हमार रूम भी साफ ना भय। और लखत का हो तू हमार मुँह? कपड़ा धोवा। चाय हम बनाए देब, चाय भी दे, तू जिन गुस्सा करा। चाय तो हम बनवा के पी ही लेब, लेकिन झाड़ू चला लगावा कायदे से, और तू जाके कपड़ा धोवा, धोवा हमके पहिने के, हम अबे आवत हई। बाप रे बाप, का रे माई? तो ऑर्डर देता है। का रे माई? हाँ? का कही जाए? अब हमरे तो ना समझ में आवत बा। माई हो। हाँ? झाड़ू हम लगा लेत हई, नाही ते ना बुरा हो जाए। तू लेके जा, लेके जा जल्दी, लेके जा, लेके जा। ले जाई भैया, देखी इनकर हुकुम कहियल चलत है। देखात त ना कत्तौ न, चलत है नाम मंत्रा कह देब झाड़ू मारे है। बहुत हुकुम चलावत है न, लेकिन नहीं हो, सुधर जाए बाद में। बस होई गे, अब चलत है घरे में आराम से खाब पियब कि झाड़ू लगाइब हम इतना। ए, इतना दूर से झाड़ू लगी का? हाँ? आ हऊ कुल के झाड़ू ये लगाई? हमार बाबू इहाँ का उहाँ से लगावा बिदा, हैं? कैसे झाड़ू लगावत है तू, हैं? सही त लगावत है। सही लगावत है हम, सही लगावत है। अच्छा, अब सही लगावत है, अब सही लगाई। देखा तू। जल्दी बगन पूरा उ जितना दलान है उ कुल झाड़ू लगावे के है। और हाँ, कान खोल के एक बात और सुन ला। का? कान खोल ले, खोल ले। उ कान ना, हाँ। अच्छा, अब खोल, खोल, ए खोल देत है एक बार। कब से हम मने करत ही, कब से मने करत ही, लेकिन समझ में ना आवत है कि हम का बोलत ही। बताओ, बताओ। थूक दब बार जी बजाला कि नहीं? हाँ, बोला, बोल। गाड़ो कहीं का। तो हमार बियाह भल कि तोहार से हमार करम फूट गई है, हैं? बतावा, अच्छा बतावा। 5000 रुपया। हाँ। अब है तत्काल में दा, हमरा मेकअप का सामान खतम हो गला। और 20,000 रुपया हमके चाहिए, हमारे भाई का तिलक है। मंदिरवा में जब बियाहवा करत रहे तो से ना रुपयवा कुल उहीं उठ गए रहा, लड्डू उड्डू ले गए रहे। रुपयवा उठ गए रहा, उठ गए रहा, रुपयवा लगे धोवे ऐठिना पछाड़ के, हैं? अच्छा तू चला, हम झाड़ू मार के आवत ही, व्यवस्था करब। जल्दी, बहुत जल्दी झाड़ू मार के हमके 5000 रुपया चाहिए, 20,000 रुपया परसों दिन खातिर। ठीक। अब अच्छे झाड़ू मारही में भलाई बा, नाहीं त पीट पाट दे और। जल्दी कही जाई। लेकिन सोचे ना रहे ऐसन मेहरारू मिली। सुधर जाए। नहीं, नहीं सुधरे, धीरे धीरे सुधरे। वही थोड़ी नादान हो, देखत त ना बा। चली, हट। अरे राम, जवन भैया दबंग पतोह मिल गई, अब का हम बताई? उ तो हमही हुकुम चलाए बा। हम तो कहे आए त तनकी एक रोटी गाँव से बनाई के दे, कचारे पछारे, हम आराम करब। तवन अपना ही हुकुम चलाई ना। का कहत हुआ? हैं? कुछ ना दुलहिन, कुछ ना। खाए के घरे में पिलना जैसे मोटात हऊ, खटबू नहीं तो सुतबू? हाँ, तोहे सुत्ते बिना हम आही का तोरे घरे में कि तू सुत्ते रहा हम खटी? हाई के छोड़ी, हाई के कचारी? हम कचारब जौन कुल तोर बेटवा सूत सूत के यहाँ से वहाँ गंदा करे है, हैं? कायदे से काम करा और जल्दी से कपड़ा धो के, एक ही जौन लेके पड़ा हऊ कपड़ा ना, अभी तक तोहरे एक ही कपड़ा नहीं धोआ। नहीं दुलहिन, हम धोवत है। चला तू चाय और पियत रहा, हम धो के आवत है। हम के बना के देई? चाय ना, हमके भूख लागल है, जल्दी से आलू के बेरहिन बनावा। हे दुलहिन, अबे हम कपड़वा धोवत हई ना, तब से चल तू चहिया बने के पी ले, खानो वानो तब से शुरू कर। हमके ऑर्डर दिहा जान, समझ गेलू कि नाही? चुपचाप करा तू, तू करा, ठीक ना? जबान तुरंत खींच लेत तोहार। और बना के हमके तू दा, हम ना बनाए के खाई। जी। ना खोल दे दिमाग तोहार। अरे बाप रे, हम ना समझे रहे ऐसन पतोह हमें मिल जाए। जा भगवान, बनी बात बिगड़ गई, अब हम ओके छोड़ के पछतात हई। इतना काम करत रही, हमरे मने नाय भावत रहा। ई तो आज हमही हुकुम चलाए बा, हमार जिंदगी माटी भई। अब हमरे बुढ़ौती में केतना पैरुख बा, हम केतना करब? ई तो हमही से कराए, हमही से खाए। अरे राम हो राम, अब हमार जिंदगी बिगड़ गई, अब हम कुछ कहि न पाइब। जात हई भगवान, जात हई। लाइए कचारे है, अब लेके जात हई, नाय दे। अरे बापा रे बापा, अब हम का करी? हे बेटवा, इहाँ आवा, एक बात हमरे ना समझ में आवत है, जल्दी आवत है। माई रे, कहीं देखत ओखत ना अब हमें दुनों मिले के एक साथे बैठे? नहीं, नहीं, अंदर बा। बड़ा ओके जलन होत माई, आज हमें हींचे बा। हाँ? आ माई, हींचे बा, कमरी में बड़ा तेल लाग बा। 20,000 के मांग करे माई, पता न कहाँ ओकर मेकअप सामान उमान घट गया बा। हाँ, हाँ। हाँ माई, 20,000 जुगाड़ कई दे कैसे? कैसे भैया, खर्चा इतना एकर बाटे है, अब काम कुछ नाई करत, हमरे सब ऊपर हुकुम चलावत बा। अब हम का करी, हमरे समझ में नाई आवत, ई हुक छोड़ देता। माई, तब कैसे निपटा जाए, पहले ई बुद्धि बताइबू। अरे माई, आवत ना हमरे, बड़ा डर लागत माई, जैसे उ आए के ने छप ही जात बा। हाँ, बतावा कैसे निपट जाए? कैसे बताई, हमरे डर लागत है। उ तो हमहू के हुकुम चलावत, तोहे तो मारू पीट नहीं आवत माई, कौनो जुगाड़ जल्दी सोचा। बेटवा ना, हाँ। ई सोझे के मनई ना आई हौ। हाँ। बेरक बेर टेढ़िया नहीं जात। हाँ, माई रे। इहू के मारा पीटा। अबहीं त तू सही राय दुहू। हाँ। तनिका मार ओर देबे एक दाईं, त ठिकाई जाई। हाँ, लाइन में आई जइहीं। हाँ, हाँ। भाई, परा ओरा ना बा, माई बाप का हाथे लाड प्यार मिला बा, चला। चला। चला, फटाक से पहले मारा। हाँ, चला, चला। हम मारब तो तोहूँ आई जाऊ। छोड़ा, छोड़ा, तोहूँ इसे मुधियाए दो, ठीक? ठीक, ठीक। पहले हम मारब। चला, चला। चला। सैया जाड़ा में गवना करैता, रजाई लेखा कमाईता। मार बेटवा। मार माई। मार बेटवा। माई तैं। माई तैं। मार तैं। नहीं, माई तैं पहले। ई कैसन महतारी बेटवा कहत तैं है, मार शुरू बेटवा। कर। माई तैं शुरू कर। माई तैं शुरू कर। काव? काव शुरू करे? हैं? काव शुरू करा हो? हिम्मत बनाए के तोहे मारे बिदा है? माई भाग, काली के रूप ले लिहे बा। भाग रे, भाग। रुक, रुक ना, देख, रुक, माई, रुक, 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 मार। अरे, भाई। अरे, भाग, भाग, भाग। अरे, रुक, रुक, नदी गाँव, रुक, मुँह मार, मार। अरे, अरे, मार, भाग, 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 भाग। तू सब मारत है? तू भाग, भाग ले रे, भाग ले रे। बतावत है, नदी गाड़ो मुँह फुकौनू।